उतरबू कि ना तू? हम ना उतरब, हमार पापा ग्लैमर देहन तो तोहरे का ई ना जानत रहन कि तेल भरावे के पैसा ना रहे। ना हुआ तो भराई। अब तू गथा हम का करी? हम तो नहीं उतरब, उतर के हमका बचाए, ऐसे नहीं खाई है तो नहीं। कैसे ना उतरबू तू? पता नहीं कहाँ गई। तैयार भऊ ना है? हम जाब होब ना, बता दे। जब इन्हें से हम बतावत ही, हमरे घर में केहू है ना, भइयो ना आया है वहीं, अम्मो ना आया है, हम जाए ना पाऊ। त अम्मा भैया से तोका का मतलब है? हाँ, चला, चला, तोका ठीक है। सब्जी उब्जी लौटा ना, पी के हुई परा रहा था। खाए दे होते तो ऐसे दुबरान रही था। चला, ले आउबे सारा कुछ, ठीक है? अरे हमार पारो, तोका अबकी काजू बादाम खवाउबे। चला। देखी थे, चली थे, देखी थे अबकी। ये छुट्टी पहुँचा ना हमका, काजू बादाम कहाँ खो गया? खवाउबे तोका। शादी ना भरी देखे, बहुत हाँकत रहे हमरे, ई है, उ है, हम देख ले। हमार बाप गरीब रहन है, गाड़ी चाही महंगी, ग्लैमर ली है, खेत बेच के हमार बाप दी, पता नहीं तेल भरावे के रहत कि ना, ओ दिन पैदरे दौड़ाए रहे हमका, लिया जाए के। चला, आज तोका पैदर ना दौड़ाओ। देखी थे हम, उ तो देखी थे। हाँ, चला के आई, ठीक है? चलबू कि ना तू? देखी जेबी में केतना रखे है। चलबू कि ना, पहले बतावा। अब हमरे अम्मा आ जाइए तबे और बताइए तबे जाबे। जाबे? बिना केहू से मिले न हम चली चली, हैं? का तोरे अम्मी के लिया के चलबे? चलक तो तोका है। बिना मिले न चली चली। तो का तोरे अम्मी के लिया के चलबे? बतावत क्या? ऐसे केवाड़ा वाड़ा खुला छोड़ के चली चली। औती न होइहैं, ठीक है? बहुत मजा नहीं आता। तो हाँ भैया, हाँ उनका कह दा, उनसे भेंट ले। अब भैया घरे पे रहता हो ना, कहाँ हेरे जाई हम उनका? फोनवा लगाए ले ना। फोन उन हम ना लगाउब का तो, अइहें तो अइहें, नहीं हम जाबो ना करब, अइहें तो ठीक है, नहीं, नहीं जाबो। कैसे ना चलबू? हाँ, तो तनी देर रुका रहा फिर, हाँ, तो भैया का आ जाए द्या, तब देखी थे। यही लगते न चलू, हाँ, तो कल या चलब। हाँ, जबरदस्ती है। और का? जा सामान वामान लेके आवा। हम सामान ना ले जब फिर उहे ड्रामा करबे, फिर हम सामान पैक करी, फिर थकी, फिर आई। का भा दीदी, काहे बिना इतना पुलचाहर होत है? लिया जाए आया। के आए बा लिया जाए? या नहीं। आई गए ने? हाँ। कहाँ तहाँ चला? अब बताओ, हम बिना केहू से मिले न चली चली? ऐसन कैसे मार मौजी गया का? भेजत हो, भेजा ना, रखे रहा। तू जाए चाहत या दीदी? हम तो ना जाए चाहत, अब तू सब जइसे कहा। अब तहा इच्छा है, अब हमका थोड़ी ना रहा का हुआ। चली न जाई। चली जा, और का, घर बसावा हियाँ, का करबू अब? हाँ। चली जा, हम मम्मी से बता दे। हाँ, बता दे। ठीक है। ठीक है, फिर चली न जा, अब का करबे करब। ठीक है, चल। आ टुकुर टुकुर का लखत है? चल बे। दे दे। जा, तैयार हो तो अबू। ए, दे दे। अब तैयार है, मन का हो, ए, दे। तैयार। हाँ। रात गया है। जाते गाड़िया खड़ी कर दे, बारिश भर बाटे, खड़ी हो चिंता है। उधर हाँ, खड़ी जा, कर दे। जा, खड़ी कर दे, जा। ठीक है। चला। चला, काहे तमने तो इतना गोर्रात गया है? कहाँ गोर्रात है? आराम से बोलते हाँ, आराम से बोलत गया। चला, जा, लेके आवा सामानवा वामानवा। सामान का ली, हमका सामान। अपने भैया से लाई लू कुछ पैसा वैसा। अरो, कहाँ 1 घंटा लगाए यहाँ? आवा तही, रुक जा। चला। चली? हाँ। तू तो बहनवा से कहे इतना गोर्रात गया है। आराम से तो बोलते ही चला। चला अगवा। चला जल्दी जल्दी। देखू ना लड़ गया अबू हेमन। चलबू कहे रुक गऊ? माई चौरो को धरे यहाँ, उठा ले, ले चला चली। रहा दे तू चौरा। अरे ले आ, उठावा पहले। तो रहा दे तू। ले आ। अला माई गे चौरा रखे हैं। कहाँ चौरा रखे हैं? वाह, वाह, उठाऊ गया, ले। रहा दे का। लेबे तू? रहा दे। लेता है कि नहीं? चलिए रे, आओ फिर। उठावा। उठा दे का? इतना भारी है। गरू है। हाँ, चला, गरू है, तो उसी सब कौनो चीज उठा के। चल तो तहिए, फिर काहे बिगड़त गया? ले, तनी दूर तू ले चला। हम तो ना ले चलब। ले चला का? हम ना ले चलब, रख दे चाहे हूँ। बोला, ले ना चलब। इतना चला भारी फिर, है हमका। घबरा ना। तू आगे चला। गड़िया कहाँ था भैया खड़ी करे हैं? अब हमका ना पता। उतरवावा, थक गए। कहाँ खड़ी करे हैं? अब वाह, हुआ लागत खड़ी करे हैं, एक ही रहा था। तो आप अपने भैया से फोन करके बोल दू कि अइहें लाई लीहें। ठीक है, चला। हाँ, आवा, चला फिर। हाँ भैया, कितना दूर गड़िया खड़ी कर दे हैं यहाँ। देखत ना यार, खड़ी जब पड़ा है, ऊपर से माटी है, सरके ना है, बारिश भर। चले। सरकत ना तो कहाँ निकाल के ना ले जाए गड़िया। सरके हम का करी, चला। चलबू जल्दी जल्दी, कहे पिछड़ी रहत है। अरे चला तही, देखा तहा कितना चाहता है। हाँ, चला, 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 बदरी घेरे है। हाँ, चला। चला, तो ही था भैया, इतना दूरी गड़िया खड़ी कर दे, तो का गड़िया खड़ी करे यहाँ लाइक इतना दूरी। हाँ, तो चला। जब देखा हम इनका गुर्रात रहबू। अब भैया, इतना दूरी गाड़ी खड़ी करे यहाँ लाइके। बैठा। बैठा तो। बैठा। आराम से बैठा, तो आराम से बैठा तो। चला। ज्यादा पेट्रोल चुक गा का? का? पेट्रोल चुका? हम तो ना उतरब। उतरा? हम ना उतरब। चुक गा है पेट्रोल। हम ना जानी, हम ना उतरब। तो फिर कैसे ले चली? हमका चाहे जैसे ले चला, ऐसे ले चला, बैठा के लिया चला, हम उतरब ना, पैदल ना जाब। उतरबू कि ना तू? हम ना उतरब, हमारे पापा ग्लैमर देहन तो तोहरे का ई ना जानत रहन कि तेल भरावे के पैसा ना रहे। हम तो भराई। अब चुक गा त हम का करी? हम तो ना उतरब, उतर के हमका बचाए, ऐसे बैठा के लिया चला, मगर हम नहीं। कैसे ना उतरबू तू? उतरबू। ना उतरब कहाँ? उतरा ना। हमका ऐसे ले चला, हम उतरब ना। हम ना उतरब, ढकेल के ले चला। कैसे ढकेल के ले चली? ऐसे नहीं, उतर के ढकेल के ले चला। मनिए ओनिए ना लगत, हमका ढकेलिन के ले चले के परे। चला, बैठी रहा। हाँ, नहीं चल। जल रही। अच्छा रुका। का भा? कुछ ना है। ला, पैसवा, जा तेल डला ले। अब पे आना बता देते। ठीक है। जा, हमका तू ही बैठी रहबू? अब हम धीरे धीरे आई, का करब ये बैठ के? कहाँ मिलबू, बगवा चलबू? हाँ। चला ठीक है, जाते तेलियागंज मोड़वा पे डला लेबे। ठीक है? जल्दी, हाँ, जल्दी जा। डलाए के आवत ही। ऐसे सीधे रोडवा पकड़े चला। ठीक है। चला, ऐसे सीधे चलू ना, हम तेलियागंज में पेट्रोल डलाए के आवत ही, ठीक है? हाँ, ऐसे सीधे चला, आराम आराम चला, हम आवत ही डलाए के। पेट्रोल तो रहबे बा है मन, हमार मेहररुआ 100 रुपये दइन दिस मैं आई के। चलते तेलियागंज में खिले बड्डी, फिर लौट के चलब घरे अपने मारब आराम से, बस दुनिया झंझट खत्म। चली गए कुछ दूरी तक का, तनी देर ही रुका रही, जना जाना है कि हाँ पेट्रोल डलावे गा है। चली का कथी, नहीं तो ढेर देरी होए लागी है। आओ बैठा। हाँ बैठा। हाँ डला ली। बैठा। सरिया बटोर लू। मैं टरवा में फंसे। चली। घरे अइबो ना।